आज ये धनिया के पाता वाता छोड़ के खूब चटकार के अपने मन के गुदरी छौके है ना। अब बैठ के इत्मीनान से खाई ले, तब कहूँ डोली यहाँ से। ए जीजी, जीजी हो। ये दादा, इन्हें जरूरी रहा आवे के लागे। ते तो भैया बाबू लोग आवत हिन दखिनहा। ई का भा जीजी, दुआरा बैठ के का खात हो? अरे आओ दखिनहा बैठो, अबिन खाएन कहाँ? ये घंटा भर चिम्मच हेरत रहन, मिलते नहीं रहा, पता नहीं कहाँ चली गए रहा। अक्को प्लेटवे नहीं बा बहरे, नहीं तुहू दे देते नहीं है। बड़ा धनिया के पाता डारे हो जीजी एमन, हमरो नकिया तक महके लागे दादा। नजर आई गया। जा घर में के एक ठो प्लेट निकाल ला, तहूँ दे देते जा। आ नाही जीजी तू खा लियो, अभी नहीं दही भात खाए का है। तनिको भर भुखिया ना है, तू खा लियो, ना तो हम खा लिए, तनिको जगह ये नहीं पेट में। चलो दादा, कम से कम नाही तो करीन आज, है ना? जाना तो भैया बाबू लोग, ये नाही करे वाली नाही हो। मना तो कहते हैं खाए, लेकिन झूठो नाही करे पड़ा। झट से खा लो जीजी, हम एक ठो कामे आए हैं तोहरे लगा। कौने कामे? अरे वो जो कोयली के बूढ़ा है ना, जो के अटकी है ना, कि सब जनी इकट्ठे होई के आज रंग वंग लगवा लो पतोहिया से। जब से आए तब से केहू के रंग में हवा नाई लगाई सी, तो हम कहन दे जाए दादा बुला ले जीजी के। हे तब चल रे दखिनहिया, चल ढेर रोज होई गया, चल आज कोयली सब गाना गवावा जाई हमरे। अरे दादा, वो जब गाई तब ना सुनबू, बड़ी जिद्दी ही कोयली, घंटा भर सिफारिश करवावे ले तब कहूँ गाना गावे थी वो। आग लागे जरी जा भस्म हो जा दुनिया, लेकिन ऐसन पतुआ केहू ना मिले। अब मारो दादा, हमरे ऊपर तो एक रोज रिसियाई गए रही, काहे कि हम खुशखबरी बताएन तो खुश है नहीं भई, तारे खुदन को खुशी है नहीं भई। करे दखिनहिया तही बता, ऐसे कहूँ हुआ था, अचक्के में कहे लागो कि हमरे लड़िका है, और हम जाके केहू से हल्ला कह दे कि खुशखबरी हरी है। जौली एकदम सामने नहीं आवे, तौली कैसे कह दी केहू जाए के कि कोयली खुशखबरी है, लड़िका है, लड़िका है, कैसे हल्ला कह दी हम? अब भागो जीजी, कहे दो कोयली के, कुछ ना केहू से बता खुशखबरी उपरी वन के, जानियो? आ नाही बहिनी, जौली फाइनल नहीं हो, तौली हम नाही बताइबे। कोयली कहे से ऐसे हम ढिंढोरा पीटे लागब, सबके बतावे लागब जाए के कि कोयली माई बने वाली ही। दादा जाओ, तुम ही, हम नाही जाब केहू से बतावे। हाँ तो जीजी खा लो, खा लो जीजी, झट से झटपट खा लो, तो चलो। सब इकट्ठा हो गया, खाली हम ही तू ही बाकी हैं। चलो हाली चलो। कुछ हो रे दखिनहिया, जब से कोयली अस पतोह आई गई, तब से मन घर ही घर लागे लाग है। हाँ जीजी सही कही तू। खा लो जीजी खा लो, अब चला जाए मौज लेवे। ठीक है दखिनहिया, ठीक है, खाई थे जल्दी से। देखो दतुला बुआ। का देखे दतुला बुआ? देखो, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी के रंग लगाए भन। अब अपने सास के गोड़े में लगाइत है। बाकी अभी न अपने ससुरी के नहीं लगाइब। थोड़ा देर बतुआ ले तब फिर लगाइब। अंगुरी पिराए लाग। और गजब के जमाना आई गया है दादा। अरे तो दादा दुल्हनिया इतनी स्पीड से रंग लगाई सी कि का कहा कुछ पता ही नहीं चला। उहे हमहू सोचत रहन बड़की जीजी कि दादा बड़े स्पीड से दुल्हनिया रंग लगाए ही। हमें तो लागत है 10 मिनट में तीन जनी के निपटाए दिस रंग लगाए की। देखो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, नजर न लगाओ भाई हमें। बताओ ले जीजी, देखत हो, इतना कहा ये नजरिया चाथिन कोइला। अरे ये दखिनहा बहिनी, ना कुछ कहो दादा, ना कहो, नहीं तो बट्टू नुक जाई तनी घाई, ना कहो। अच्छा, उड़ावे में बड़ी आगे हिन हमार बूढ़ा। देखत तू बड़की माई हमरे बूढ़ा खाल, कहा थी ना कहो दादा, ना कहो, ना तो टुनुक जाई। बड़की माई, तू ना जानती हमरे बूढ़ा का हाल। कलिया एक पिछवाड़े खड़ी होई के, गाँव के दू चार ठो मेहरारू रहीन, सल्लही पकलही। उन्हन से ये हमार चुगली करत रही, चुगली। अच्छा कोइली जा, झूठे काहे बोलत है? चुगली उगली तो नाई करत पछुआ। हो अब देखो दादा, मने सरासर झूठे बोलत ही। कैसे हम तोर चुगली करे हन ये? कहा तो बड़की माई हमरे बूढ़ा के। बात दो देथिन, बहुत दो देन बतिया अपन। देखा तू कैसे कहा थी कि कैसे चुगली की हन दादा तोहार। हम अपने काने सुनी हन बड़की माई, जानियो। तब मेहरारून के ना चीनी हो दुलहिन? नाही काकी नाही, मेहरारून के ना चीन्हन हम। अरे ना जानी हम स्टीलवा धई के जंगलवा के राही छाकत रहेन। तौलिक देखेन, सल्लाहियन से काव कहा थी निया ने कि दादा, हमार तो नरक है। हमार पतोहिया हमेशा पकड़, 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 पकड़ करे रहा थी। अभी 20 रोज हुआ था, ई हाल हो गई लागे से। अरे हम नाई कुछ तुहे कहे रहन, वनही लोग कहे रहिन। तब और का है, दुलहिन तू गलत कहा थी, पछुआ नाई ऐसन करी, ना चुगली तहार बतुआई कब्बो। गंगा में के मेहरारू ने अपने बात खो देथिन। तू तो और दतुला बुआ बैठे बैठे दुआ दे लागे थियो। तू ही तो कुल जाने थी जैसे, हम अपने काने सुने हन। अरे तो हाँ, इहे तो ना तो कहिन और ना ना कुछ कहे ही ने। सब है जनी एक्के बार होई जात दादा तहरे। हमार बात ना सुने चाहत। जान के। पहले सुनो तो पूरी बात। ये इतना तक कही और उन्होंने कुछ कही। सही में दुआ दे सबके बहुत आवत है, बहुत आवत है। का कह रही और का कह रही, बताओ तो। आखिर में बताओ तो ही। बड़की माई, यह इतना जब ये कही ने, तो उन्हें मेहररुए का कहा थी जाने कि दादा फुहर तो आए बा तोहरे घर में। हमें सब जनी फुहरियो कहा लीन, सब जनी हमें फुहरियो कहा थी बड़की माई। फुहर हम देखाई तो भतार काटू लोग के। आ दुल्हन न गरियाउ तू, यह गरियावल उल्टा सीधा ना, तब तू गंवा के मेहररुए फुहर कहा थी। न गरियाओ, न गरियाओ, चाहिए से। पहले तो तू अपन गारी दिए वाला आदत सुधार लियो। बड़की माई एने लोग के ओर से हो गई। एने हम झूठा मोहाई थे, झूठा। जब से डोली पर से उतरन, तू ही के तो मोहात रहन हम। अब तू नहीं मोहाब, जाओ। अरे दादा, जब से तू डोला पर से उतरे, तब से तू खाली बड़की जिज्जी के मोहात रहियो। तो अब कौन से बड़की जिज्जी गोली मारत है? जन कहा थी अब तू को नहीं मोहाब हम। तू तो छोटकी काकी चुप्पे रहो। करे दुल्हनिया, कि तोर माजरा कुछ समझ में नहीं आवत है हमें। ई सबके रंग लगावे बैठी है तो कि सबके झौसे। तोरे मुँह झौसे लग हुआ। तब हम झौसी से तोहरे पचन के। देखो तनी, ये अभी काल के दुल्हन हुए, लेकिन इनके तनिको लाज शर्म नहीं है। सब जनी कहे मुँह झौसे कहती हो, तोहरे बोले ओले के नहीं ढंग है। दतुला बुआ, तू तो जाओ अब अपने घरे, जाओ यहाँ से जाओ। हाँ, बिहावे से पड़ी ही नहीं, जा नहीं पावत ही अपने घरे, जाओ अब, जाओ अब अपने घरे दुआरे, यहाँ बैठ के सबके बात देवत ही नहीं है ना। हम जब नैहरे आई था तो पूछ लो हमरे भौजाई लोग से, हम पूरा का पूरा एक साल रही था, जानी कि नहीं। हम